तुमने पाया क्या हमारा दिल तोड़ के, चले आते थे बुलाने पे ही दौड़ के। तोड़ दी कसम सारी प्यार की, अब हद हो गई है इंतजार की, जुदाई तेरी जान ले गई। का हो? हम तुहार कब दिल तोड़ दी? अरे पोंगा, हियाँ का करता हमरे घरे का, घर आला हमरे का करता भाई, आज ये सब जने देख लिए तो। आज हम बताओ, दिल तोड़ा तो है तुहार केहू? तू का करे हियाँ आया भाई, सब जने यही दुआरे बैठा बाटे, और तू का करे हियाँ तुरंत चला आया? का करी, हम कहे तोसे मिली आई। तू हमसे मिलाई बरे रोज आवत रहत है। तो 36 ठोर तोहरे लगे हाथ, दिल तोहार टूटबई करे, का जानती है वैसे। गावत ही हम फुफ्फा बरे, अब पोंगा हैजा गाड़ू सोचत है हमरे बरे, इनके बरे हमार का टूट जे हैजा गाड़ू के पोंगी पोंगा। देखी तहाँ कैसे आज बाबू का पहचान ले। दिन जौन हमरे जीव का बवाल करे हैं, आज हमार सब जने रूप देखिए तो इनको समझ में आए। अरे, ई कौन मनसेधू आ? हो, कहाँ तोहार घर बा? तू हमारे घर का करबे? पूछ ही लीन, तू कौन गुनाह कर दी? भाग जाए कुकुर। अरे जौन हम भाई, तू मारब जौन छबरा दिया वहाँ फिर एक एक कुकुर अपन जो कहा हरामजादन तो चला जाए, चला जाए। अरे बाबू, कैसे भेष सेष बना ले हैं। अब चलता ही पियरा सियरा ना ढोब, हम चलता ही घरे। ए स्वामी, हम चलता ही घरे, आवा। हे भगवान, ये सारी कच्ची पियरा कटवा ली हरामजादी। ठीक है, एक एक रहुआ के मेहरारू जब तक हमका एकदम से बर्बाद न कर दे, तब तक एकरे कल नहीं ना। ये 2 दिन रुक के काटे होते तो एकरे ना समझ में आवत कुछ। कर गई क्या? क्या, जौन इनके समझ में आवे, वो का करे? बबुओ घरे पाइ गए हुई हैं, कहानी कैसे अपन मुँह बनाए ले हैं। बतावा इनका, कहे पियरा ढोवे का, एक बोझ पियरा का ले आए, थक गए। चला स्वामी घरे। स्वामी इतना तो एक जिंदगी भर में ढो पाइए का, का बताए, चली देखी बताई। बतावा ले, इतना ससुर के कहाँ जाला माला, एहमा नहा एक का तोर नहीं पकड़। हम 4 दिन के घर छोड़ देन घर। का भा बाऊ? हाँ, तो का बतावे, ई जाला माला तोर सकतू कि नहीं तोर सकतू तू महारानी? का करी बाऊ? का करबू का? ये छुछुआ हियाँ हुआँ, ये घरे काम नहीं कर। देखा ए, भोला जी। ये तो घर में घुसा हमरे। देखा, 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 बारे के दिमाग खराब बा। तू कुकुरियाऊ, तोहरा सब करामात या, हम 2 मिनट खातिर बहरे कहाँ चला गए, केहू न केहू को लिया लेबू घरे में, जिए देबू हमका कि नाही महारानी? अरे ससुर, तोहरे कुछ पल्ले पड़े कि नाही, तोहका कुछ तोहरे समझ में आवत है कि नाही आवत? ए, हाथ न उठा, बता देत ही। शाबाश बेटा। हमारे घर में घुसा है, अब हम हन के जाओ ना हाथ उठावता। इतना ही ना बात तो काम है। अब बहन अब बहन तो गिरा जा। अब बहन घप घप अब तो हम करे रे का जान ले। सारे तो कच्ची से नहीं पड़ता हमके ऐसे नहीं। ए स्वामी ताई हम बाबा। अगर तोहरे हमरे बाबू है ने। ए, कर दियो, मार दिए न मुँह भाई पीछे को हो जाएगा जान ले। तू चूतिया। अब भाई ने हम मारब बताई दे, दिमाग ना खराब करे। ये हटे, रूप बात रहा था कहूँ भाई। अरे तू, तोहार अगर दुइनो जने के यह चाल रही तो यह रूपवा न देख पाउबे अब हम यह आज कह के जा, आज दे दही। तेरे पहले नहीं बता पाए हैं। इतना दिन हम तो अब हमारा अबे बियाह हुआ है, तोहार तो बाप है जिंदगी भर तू नहीं चीन पाया, हम चीन पाऊ। अरे तो दढ़िया मोछवा बनवा ले, हम खुदे नहीं चीन पाए, कॉलर पकड़ लीन। छोड़ा स्वामी, चली हम अपन रूप श्रृंगार करी, चला। देखा साफ सफाई कैला तो रूप श्रृंगार करू। तुहिन करबा, एको ना करब हम। फ्री मेकअपवा मार ली तो। यही मेकअपवा के तो सब दीवाना है, जैसे कि हमरे फूफा। यही चटकदार लड़िया लगा ली तो उही में पोंगत हमरे सरक जात है एकदम। ये राजा। आह। अरे माँ का। अरे बाबू, बाबू, आज हमका मार दे यार। कैसे भरे यहाँ पला रहो, मेकअप हमारे मुँह में आई हुआ। का हो? के यहाँ जौन हियाँ भैंसिया खोले आइ गया, और के वहाँ नहीं घरे दुआरे पे, तो आइ गया हियाँ भैंस खोले। अरे और कुछ बोल ले, और का बोले, पहले तो बतावा यहाँ की। बताई, बताई तो का के है ये? बताओ बे, फिर का करबे, का हम तोका चिन्हत ही का जौन तू बतावे चला? यार मेहमान, तोहार दिमाग खराब है यार, छुटिया वाला बात करत। अरे भैया, यार एकदम बदल गया तू तो। सही सही कहत रहा, एकदम हम चेंज हो गया, तो कब अपन रूप दिखाओ। मारे दौड़े हमने। अरे पप्पा, हम बचा ले। अरे, ए, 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 छोड़ पहले, छोड़। अरे हुआँ से चिल्लात दौड़े है। अरे बाबू हो, अहीं आए के फुफ्फा के चपका दिया है। तो दोनों मिले के ये का नौटंकी आटे होत रहा थे रे? बाऊ, हम गए घरे में, कहने लगे, "ओही, इतना मेकअप लगा रहे, छूता मान पूरा हमार मुँह ना भरलक।" अच्छा बाऊ, तू बतावा, काहे बरे हमका छुए भाई ने? हाँ, बताओ, तू काहे बरे छुआ भाई? काहे बरे ना छुए यार? हमार मेहरारू है, हम चाहे छुई, चाहे जौन करी, तू के हो तो बोले वाले? अरे, हमहू सब बरे कुछ छोड़ देबे। अरे, ऐसे के तैसे। अरे! चुपचाप चली जाए वो कुकुरिया, नहीं थके ये ठूस दे अब मुँहना मत तोरे। भाग यहाँ से, भाग। ए बाऊ। अबे नहीं, अबे समझ में आवत है। भाग जा। ए बाऊ, दूध वाले के मौत नहीं पिया दे। अरे, उठाए तो चली गया। ये मारे यहाँ एकदम से नरक कइ दे यहाँ। हम चाहे जितना रूप बदल रहा हूँ, लेकिन ये जो कहा सुधर जाए, तो ये सुधरे वाली नहीं ना। इच्छाधारी नाग है का, तो रूप बदलता है खूब। कौन आ रे, ही बोलता है? यार, हाँ, जूता भाग मार दे, भाग। अरे भैया, अरे भाई। तोहार दिमाग खराब हो गया का? का हुआ यार? का भाई नौटंकी तू करत है? अरे आज गलती से हो गयो भैया। का भैया? अरे आज गलती से हो गयो, आप ना बोलो यार। का बता? बोलू तू घरे में तो रहते नहीं। नहीं, घर में नहीं रही। ओकर बस यहाँ पूरी रात घूमत रही थे। तोहरे भौजी के जौन है उल्टा सीधा बोलत रहे। का हो? अरे भैया, आज के बाद ना बोला रिश्तेदार नाते छोड़ा सही, एका जान ले। अब से ना बोला यार भैया यार, अब से गलती हो गई भाई। अरे है एकदम दिमाग खराब कर दिया। दाढ़ी के बार पाक गवा तोहरे, और तोहरे जौन है कतकानी नहीं है। सुन ले, अगर मैं भौजी को यार, गलती बात नहीं बोला भाई। चला फिर, लेकिन आज की बात चला, लेकिन जा, लेकिन आज के बाद सोच ले। आज के बाद कबो कुछ नहीं बोला। चल बे, तू चल घरे। जा भैया। चला, अब आज के बाद सुन ले, अगर ये सब गलती भई ना, तो फिर ये ना समझब कि तू फुफ्फा है के है। जा रे चिरकुटवा। तू काहे चौंकत हो? काहे चौंक गए बुआ? अरे हम डेराइ गए यार, हम कह के अटे आ गयो जौन है अचानक में। हाँ, बड़ा तू डेराए वाले है ये यार। कहत हई स्वामी। पहले ही बतावा, ई कहाँ तैयारी भय है? ए स्वामी, उ कहा है ना, हमरे मामा के बेटवा के बिटिया के बारात आवत है, तुहू तो बुला रहन, कहन कि जीजा चल आया, तू चलबे न करबे, चलबे? ए भैया, ए, रसगुल्ला खाए में बहुत मजा आवत है। अगर टंगरिया भाई पटक दे भाई, तो भाई जरा गड़िया निकल जाए भाई, खाबू रसगुल्ला। है घरे में। 1 किलो लेता है इनके साथे जाता है कुकुरिया के, हुआँ चला छछा न करे, अपुआ 4 लाख खाबो करे, तू को देवावे। कतौ नहीं जाके, इज्जत से घरे चला। तू के होत है? हम चलत ही घरे के पुरखा से पूछब। शाबाश बेटा। क्या भाई, देंगे 4 लाख भाई, चल के आबू नमका बोले, बहुत नमका है। चला। चल रे सुरकुटुआ, चल नहीं पाला, चला। नौता खा चलता हूँ। बाबू बहुत बढ़िया बैलेंस बनाए यहाँ। काहे इतना मलइया लगावत यह? का बात यह, ओका बतावा। बाबू, हम बैलेंस बता बनाए यहाँ। जात ही बाबू हम नौता। नौता? अबे तो हम कहे तू कहाँ से आज इतना तोहरे भापड़ उते आए, यहाँ नेवता खाए जात यहाँ। बाबू। कोनो कामो धाम होए कि बस नेवता खाबो? तोहू तो बुलाए हैं बाबू, चलबे न का? हम का भाई कतहू नहीं जाए के हैं। तो हम चला जाई बाबू? हम नहीं जानी तबे कतहू जाए आए के नहीं ना। तोरे कहाँ जात या? नौता बाबू की जात। मोरा तोरे महीने जब ई बच्ची ही यहाँ अंदर घुस जाई, बस। ये दे बाबू। अरे अब हम बिदैया, ये बिदैया देख तो काम करे रे, भाग यहाँ से। कुछ न मिले। हमरे लगे कुछ नहीं। बाबू। हम इतना दिन का रहे सब, अब वो हमार खर्चा हो गया, अब हमरे लगे पैसा वैसा नहीं। ए बाबू, जाए दे हमका। जा अपन पैदल रह जा, हमरे लगे पैसा वैसा नहीं। बाबू, नहीं। अरे, मार दिए बाबा, ही कर ज्यादा दिमाग हमार खराब करे। चुप। कतौ जाबो न करबू फिर भाई। अच्छा बाबू, जात हिया। जा, हम नहीं जाने। जा। चला चिरकुट घरे, नहीं तो बाबुओ मना करे यहाँ, समुओ मना करे यहाँ, गुस्सा आ जइहें। चला घरे आओ, चलिए। चला। ए संजना, संजना। हाँ। अरे कल हमार टोपिया ला तो जाए, नहीं तो होई नहीं आई हम ही ना। ऐजा गाड़ू, तू कतो ना जाब्या, हमका रोक द्या और तू जाब्या। ज्यादा लड़ा जी, हम तोका रोक सकी तो तू हमका रोकबू? आउ का, काहे बिना तू रोक सकत है हमका? अरे हम अनसेधू, हम तोका रोक सकी थे। जब हम नहीं जा सके तो तू ना जाब्या। तू हमहू बता देत ही, कतो ना जाब्या तू। अपनो जइहें हुआँ उलरइहें, हमका बतावत हा, जिन जा, चला घरे में बैठा। अरे जा, कौन ना जाए, जा, जा, हमारा हो घर में, जा, हट। तू जाता नहीं, तोसे का करे का है? भाई जा गाड़ू, हमका रोक के कहा था, संजना तई टोपिया लावा, हमहू चली जाए। मुझे ये 50 की बेटी नहीं देखी है, बेरामी गाड़ू।